बस हमार करेजा, खाली 10-15 मिनट और रुक जाओ। आज तोहार रिचार्ज होई के रही, चाहे दुनिया यहलंग से भलंग होइ जाए। और का कह गई हम? फिर वह तू बात करती जबरदस्ती वाली। पिछले महीना तोहार रिचार्ज करावे खातिर अपने बप्पा के साइकिल बेच डाले रहे। तब से गाँव अटीदारी पटीदारी के हमें साइकिल छुए के नाई दियत। यही से पैदल धई के भांजे हन, तब दियर लाग बाय। बस पहुँचे वाला हन, थोड़ा देर और सबर रखो, हो जाई अब। मने यही में तू हमें रानी बनाए के रखबो? 3-3 दिन तक एक ठो रिचार्ज नहीं कराए पावत ह, बतिये बात तोहरे है खाली। अब तक केहू और से कहे हुए तो रिचार्ज हमार होई गए हुए। केहू दूसरे के तो नाव लेबे न कियो तू, नहीं नहरी पहुँच गने का बताई देता, अब कूद पर थाह न लागी हमार। मने बताओ यार, तोरे इस गर्लफ्रेंड पाले के चक्कर में हमार कुल कुल करम हुअन जात है। बप्पा के साइकिल बेच डारन, घर के बर्तन तमाम बेच दिहन। अब वहीं दूसरे के नाव लिया, दूसरे के नाव लेबो तो पता नहीं का का डाला का बताई जाता है। ठीक है, लेकिन 299 वाला करायो, वैसे नीचे ना करायो। अच्छा ठीक है, थोड़ा देर सबर करो, जौन हो पाई तौन करा दिया, जबरदस्ती वाली बात ना करो। ई गोहुआ लेके वहिया कहाँ जाए सारे? हाँ, धर, धर जल्दी, धर यही पुलिया पर। अरे धर दो, नहीं तो मार मार तोहार देहिया भर लाल कर दिया ससुर नहीं का। चट्टा सा धर, जल्दी धर, धर, धर नीचे। बापा, अरे तू कहाँ पिछुआए रहत हो हमें हरदम, हरदम, हरदम सुंघा करबो, कहाँ जाई थे, काव करी थे। ए गोगई, फालतू बात न करो, इज्जत से गोहूँ यही पुलिया धर दो, धर दियो जितनी जल्दी हो सके, नहीं बा मारे लगा लगा दिया। नहीं बप्पा, गोहूँ तो न धर पाई, बेका चाहे यह काने सुनो, चाहे वह काने सुनो। हमारी गर्लफ्रेंड के मोबाइल में रिचार्ज खत्म हो गया है, और ओकरे लिए हम पिछले 4 दिन से परेशान हन। अब बिना रिचार्ज कराए देहे हमरे कल नाई है। करे सारे कम कर, त खाबे का, पाथर चबाबे सारे, धई दे का, गोहुआ नहीं भूखन मर जाबे ताई। हाँ, उ ठीक है, 2-4 रोज खाना ना खाब, उ चल जाई, बर्दाश्त कर लेब कौनो मेर, लेकिन गर्लफ्रेंड से बिना बतुआए हमरे अंघई नहीं लागत, एका जान लो तू, यही ले गोहूँ बिकी तो बिकी। अरे राम पदारथ भैया, गोगे से काहे तुरियान हो भाई, तका सहूलियत से बात करो। गोगे, ई बोझा भुइमा धइ दो भैया, सहूलियत से बात कीन जात है। हाँ भैया, बापे से हमें नाई तुरियाए चाहिए, का बोझा भुइमा धइ के प्रेम से आदर सम्मान सहित बात करो, बप्पा हुए तोहार भैया। आदर सम्मान चला गए तेल बेचाए, कह दो हमरे रास्ता में से हट जाए बस। राम पदारथ भैया, माजरा काव है, तेका हमें कुछ बताइबो? पूछो न पेलई भैया, ई सार पिछले महीना हमार साइकिल बेच डारिस लई गए। अब पूछे पर कहा था कि हमरे गर्लफ्रेंड के बर्थडे रहा, ओकरे मोबाइल में रिचार्ज खत्म होइ गया रहा। अब यह महीना फिर वही लाइन पर सारी जात बा। कोटेदार के यहाँ से 45 किलो गोहूँ तौलाए के लेके जाते ओका बेचे। बताओ यह मेर कैसा काम चली? पता नहीं कौने घरी में सार हमरे कुल खानदान में जन्म ललिस, मारे उछिन कह दिया बा हमें। ई कौन तरीका तू इख्तियार किया हो गोगे? गर्लफ्रेंड पाले के इतना शौक है तो जाओ 2 पैसा कहूँ कमाओ, ओकर रिचार्ज कराओ, चाहे ओका घुमाओ टहराओ। अरे बाप महतारी के दम पर तू गर्लफ्रेंड पाले घूमत हो? अरे मर्दा चाहे हो तो अपने दम पर जाओ, जौन तुहे करे के तौन करो। हाँ गोगे, गोहूँ इज्जत से धइ दे यही पुलिया पर, नाहीं बे मारे के लगा लगाई देब। और ऊ मार मारब कि देही भरे में कहूँ बची ना एक्कौ इंच। ससुर नहीं के मांगे भीख पूछे गाँव जमा, चवन्नी का औकात नाई है, गर्लफ्रेंड पाले घूमत है। राम पदारथ तुहू नीकै मनई हो, तुहे 100 दाईं समझाएन कि एकर सारे के बियाह कइ देव, मेहरारू लाके बैठाइ देव घर में, मरे सार वहीं जूझे, लेकिन वका तू एक्कौ सुनही के नाई तैयार हो। गजबै बतुआत हो चिरौंजी भैया तू। मने अपना पीठी पे चतुआ पिसान बांध के इनके सार के बियाह हेरी, के न सार का पूछतै ना है, के मोहरे पौतै ना है, तब कैसे इनके बियाह कइ देई? एकर सारे के नालायकई जग जाहिर है। दू चार गांव अड़ोस पड़ोस में पूछ लियो तो सबसे बड़ा नालायक नाकारा यह सार निकरी। दिन भर ले हुए mobile, hello hi, hello hi, यह सारी करत है और करत का है? तबो राम पदारथ तोहरे लड़िका हुए, एका कुल कहे तो फुर्सत नाई पइबो। कौनो मेर घेर घार के रिश्तेदारी नातेदारी जुअर घटाए के एकर सारे के बियाहवा कई के फुर्सत ले लियो। आई गर्लफ्रेंड वर्लफ्रेंड पाले के चक्कर में मर्डर होत है ज्यादातर। मार डारा जइहें कहूँ थाह न लागी इनके। हाँ, एकदम सही कहत बाटे पलई काका। यह कुल मामला महिया मनई हाथ गोड़ नाई तूरत, सोझे मार डारत है। अगर इनके जीव बचावा चाहत हुआ तो कौनो मेर जुगाड़ कई के इनके गटई में जुआठा डार दियो, तबे बच पइबो यह कुल मामला से। ठीक है, अब तोहरे सब कहत बाटे तो कुछ न कुछ रास्ता तो इख्तियार करहिन का परी। लेकिन एका सारे कह दियो कि जौन रसनवा मिलत है कोटेदार खिए से ओका ना बेचे बहावे, ना सार खाए बगैर मर जाई। गोगे, ई राशन लेके जाओ घरे, यहाँ से यक्का परक जो बढ़ गया तो मारब तुरंत गोड़ टूट जाई। लेके जाओ राशन।